अब दुपहरिया में चल के कौन सवारी तुका मिली है, बतावा? ये सवारी मिले अगवा। अरे तो का आई भा, हवाई जहाजिया, इहो सवारी ना बैठे भैया। का भा भैया? कुछ ना छूटे, ना इनके पढ़ाई छूटे, ना इनके ट्रेन, ना इनके काका मरिहैं। यार, उस्ताद तो कहे यार कि नहीं, नरेशे कमवा लायक मिला हमका। यार, अपना अबे उभे नहीं भए, हमका यार पहले न तैयार करा दिहे, न खाए दिहे सुकून से, न कुछ। कहिहैं जल्दी जल्दी आवा, मिला चले कहा, जौन है सवारी ला दे कहा। चलत ही अब इंतजार करब भाई, का करी, गर्ज ये है। चलते हैं बैठे। का हो शंकर भैया, आओ बैठा, चली यार। अरे यार उस्ताद, तुहूँ गजब के मनई है यार। 2 घंटा से कहा हियाँ फलाने के आमे के लगे बैठा, नरेशे के आमे के लगे, और ओकरी बाद तू अबहिन के आवा हा। ई बतावा, अब दुपहरिया में चल के कौन सवारी तुका मिली है, बतावा? अरे यार, का करी, उल्टा गढ़ा वाला रोडवा पे आरसीसी बनत है, तो ओकी चला गइन घूमत घूमत कौहारे, कौहारे महिमापुर, महिमापुर से माधोपुर की होते हुए आवत है तोरे लगे। अच्छा, हम सोच रहे यार तू कतौ बुकिंग उकिंग लेके चला गा है यार। नाही यार, बिना तुका ले थोरो जाबे। चला ठीक है फिर, चला भाई समय से, अब तो समय खराबे हो गया है, देखा जाए कतौ 100-200 जुगाड़ हुआ यार। आज हमका ढेर सामानो लावे का है घरे के बरे। चला बैठा फिर। चला। बैठ। दुपहरिया में थोरो सवारी निकरिहैं यार उस्ताद, बढ़ावा। बस यहीं रोका उस्ताद। जानता है हाईवे पे आई गाड़ी। हाँ। अब कुछ सवारी वारी बैठा लेन जाए, कुछ कमाई जुगाड़ कीन जाए यार। ऐसे एकर दौड़ावत रहबा त कौन फायदा निकले, पता लगे सब बैटरी उतरिए। ऐसा करा, यहीं खड़ी करा और हम जौन है गोहरावत ही और सवारी बैठावा जाए, ओकरी बाद फिर कुछ पैसा जुगाड़ हुए कमावा जाए, ठीक है? मार्केट में पकड़ी आएंगे। नहीं, मार्केट तो है ही है, लेकिन हाईवे पे है ना, सवारी अब निकरिहैं यही हाईवे पे। चला, ठीक है। ऐसा करा ना, तू बैठा, हम सवारी गोहरावत है। गोहरा। आजा, आजा भैया, जामो भागा, त्रिसुंडी, रामगंज, मुसाफिर खाना, रायबरेली, मुंशीगंज, दरपेपुर, माधोपुर। आओ भैया, 10 रुपया सवारी, 10 रुपया सवारी। आजा भैया, आवा। टेम्पो खाली है, आवा। जाए जगदीशपुर, जामो, ककवा, अमेठी, हथकिला। कहाँ गोहरावत है? का बात है? अरे, अच्छी बात है, रिक्शा है। अब पूरे तू अमेठी जिलो गोहरा जे तो कहाँ कहाँ दौड़बे का लेके? अरे यार, का हमका तुका रोड टैक्स दिए का है? जब में सवारी मिले वही में चला चले का है। कहाँ तक के बात भैया, चले एठियन तक खत्म हो जाए कि वन जाए तुका धम्मौर तक का? वो है यार लंठ एकदम। सवारिया बैठाए के पैसवा ले लहा पहले। हाँ। ओकरी बाद कुछ दूरी जाए, बता दे भैया बैटरी कम ही है, हम पहुँचाए ना पउबे। ठीक है? अरे एक तो तू 12 बजे रिक्शा लेके आवा है, अगर दुई नंबर काम न करबे ना तो कमाही न होए आज। अरे यार जी कहे ओका पैसा दे रहे, हुअन पहुँचो बक रस्तवा में उतार देबा। हम बैठाउब ना, तू का रिक्शा चलावे का है ना, तू खाली रिक्शा चलाया, हम सवारी बैठावत ही, कहाँ उतारे का है, कहाँ चढ़ावे का है, हमार काम आटे, खाली तू पैसा ले लहा बैठे के पहले बस। ठीक है। ठीक है ना? ठीक है। जा रिक्शा में बैठा। लतियावा जाए, तू ही देखिया। अरे तू भाग ले, तू भाग ले। हाँ, ठीक है, जा। जा। आजा भैया, जामो जगदीशपुर, भादर, त्रिसुंडी, रामगंज, अमेठी, मुंशीगंज, ककवा। ये जामो जगदीशपुर, भादर, टीकर माफी, दुर्गापुर, रामगंज, त्रिसुंडी, मुंशीगंज। सवारी, सवारी। ए क्या भैया? कहाँ जात हा, कहाँ भाग हा? भैया, रणबीर इंटर कॉलेज जात ही भाई पढ़े। तो का ऐसे पैदल चला जाओ भैया? नाही भैया, सवारी मिले अगवा भाई। अरे तो का आई भा, हवाई जहाजिया, इहो सवारी ना बैठा। अरे भा, तुका देर लागे, हमका बहुत देर होती है भाई। तू बैठा, तुरंत चलता ही, हमका देर नहीं लगे का यार। सवारी पूरा भरबे तबे जाबे सवारी भाई। नहीं, बस तू बैठा, खाली बैठबा तो यार, बैठा। जल्दी कह दिया भैया, बहुत देर जल्दी चलता ही यार, तू परेशान न हो, तुका तुरंत स्कूल पहुंचाओ। हाँ भैया, बहुत देर होती है। बैठा। आइए भैया, टीकर माफी, जामो भादर। भैया, देर होती है भाई, पेपर छूट जाए, जल्दी चला भाई। चलता ही यार भैया, तू तो मारा यार डंडा कह के बैठा यार। 2 मिनट और रुका रहा, काकी सवारी और बैठा ली यार, खाली में करिए चली भाई। 5-10 मिनट से बैठा तो वही भाई। बस दोनों सवारी और बैठाओ, तुरंत चलता ही यार। तू तो मारे एकदम यार डावर नाप दे। शंकर, देखा सवारी। कहाँ हो? ए भैया। का भा भैया? कहाँ जाता है? जात ही दिल्ली यार। अरे कैसे पैदल चला जाबा दिल्ली हो? नाही यार, गौरीगंज में 12:55 पे हमार ट्रेन यहाँ है। ट्रेन यहाँ है? हाँ। तो भाई स्टेशन में कहीं ऐसे पैदल जाबा हो? नहीं, एक बजे दी सवारी का ना देख लेबे, उठिया होए का तो। ई का बैलगाड़ी हम खड़ी करे ही? हाँ यार, तोरो सवारी में तो बाटे। हाँ यार, यही टेम्पू बैठा यार। हम छोड़ देते हैं तुका। जल्दी छोड़ा, लेकिन लेट बहुत हो रहा हमका। अरे यार, तुरंत बैठा, बस चलता ही। 12:55 पे ट्रेन यहाँ में हमका जाए का है। हाँ, बैठा। लेकिन भैया, हमका मुंशीगंज जाए का भाई, गौरीगंज पर बैठा। अरे यार, तुमका छोड़ के बस मुंशीगंज से गौरीगंज आओ तो तुरंत 2 मिनट लागे, कितना देर लागे यार? ए भाई, हमका देर हो जी, हमार ट्रेन छूट जाए, हम दिल्ली कैसे जा पाए यार? अरे यार, पहले हमका छोड़िए भाई। अरे यार, ये गलत है, पहले हम छोड़ा। अरे तू बैठा, बताई, 2 मिनट छोड़ देता है भाई। छोड़ दा। हाँ हो। पहले हमका। उस्ताद इनका बैठावा, पैसा लिया। भैया, पेपर है, हमको पहले छोड़ दिया। पहले मुंशीगंज ले चला। बढ़ाओ। ए, रुका यार, पहले गौरीगंज चला यार। अरे नहीं यार भैया, 2 मिनट रुक बटे यार, बढ़ाओ। बढ़ाओ का? हो, बैठा रहा ना, पेलबो करब जने का। भैया रोका, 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 भैया रोका, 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 रोका। क्या दादा नहीं है बहन, बुढ़ापे में कहाँ बड़ा पेले चलावत है अगवा? भैया, हमें सुल्तानपुर जिला अस्पताल जाए का। जिला अस्पताल? हाँ भैया, हमरे काका भर्ती हैं यार। कहाँ भर्ती हैं? जिला अस्पतालिया में। तो तू का करे, तू भर्ती हुए का है? नहीं, भर्ती नहीं हुए का है। हाँ। जब तक हम जाब ना, तब तक वो मरिहैं ना। काहे? अरे हुआँ पहुँचबे, उनके मुँह में डावे का है। का डावे का है? गंगा जल डावे का है भैया। अरे यार, हम जाए और कुछ डावे का है। नहीं भैया, तनी जल्दी करा भैया। बैठा फिर, बैठा। ए भाई, ए, रुका, रुका, पहले हमका छोड़ा, ठीक है? गौरीगंज 12:55 में हमारा ट्रेन है, हमका इमरजेंसी है यार। भाई चुप रह बे, सब जने के बैठा होता है, सब जने के छोड़ब, एनहु के छोड़ब, एनहु अरे यार, छोड़ब। जो समय में ना पहुंचब तो कबे छोड़बा यार तू? अरे यार भैया, समय सब जने के कुछ ना छूटे, ना इनके पढ़ाई छूटे, ना इनके ट्रेन, ना इनके काका मरिहैं। भैया पहले हमका छोड़ दिया भाई, पेपर छूट गया। अरे बैठे अरे यार, हमरे काका मर जइहैं भैया। अरे काका तो अरे तू बैठ जा। मरिया, हमारा तो जिंदगी खराब हो गई। भैया, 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 ठेला ना हो, बैठे दिया। आओ चला यार, आओ चला यार। बैठ जा। चला, उस्ताद बढ़ाओ। भैया, जल्दी भैया, हमका छोड़ दिया भाई। बढ़ाओ उस्ताद। भैया, छोड़ दे जल्दी हमका। चलो उस्ताद, बढ़ाए रहा। ए, रोका, रोका, हे उस्ताद, रुका, रुका, रुका। का बा हो? अरे यार, फोन आवत है सेठ के यार। हेलो, हाँ सेठ, हाँ, हाँ, खाली है, खाली है। का लइ जाए का है? चद्दर? कै ठी? कहाँ जाए? मुसाफिर खाना? कितनी देर में आई बतावा? तुरंत? मुश्किल से 5-6 मिनट लागे, हम पहुँचत है। अरे भड़वा 700 रुपया होत है, जौन दिए के होए 150 कम देवा दे है। कितना, 500 देई है? ठीक है, तुरंत आवत है, तुरंत, तुरंत आवत है। उस्ताद। हाँ? यार, चद्दर लइ चले का मुसाफिर खाना। तो? यार, एक काम करा ना, इनका सब कहीं उतार दिया। चला, चद्दरिया पहुँचा दी, जौन है, 500 रुपया कहा तहाँ दिए का। हाँ यार, चद्दरिया ऊपर वाला दे तो रहे। आज कमाई नहीं भया है। और इनका तीन जने बैठा है, 30 रुपया मिले भाई। और इतना 500 भाड़ा है, बढ़िया जौन है कमाई लिए कोई, और चलत कहीं वैसे मुसाफिर खाना रोड पे मान ले सवारी मिल के नीचे सवारी बैठा लिए कोई, हाँ। डबल कमाई हो जाए। देखा कैसे उतरी हैं। अरे हम बतावत ही जुगाड़ यार, तू परेशान ना हुआ। ए भैया, अरे भाई यार, मोटरवा गरमाई गया यार, गड़िया थोड़ा उतर जा यार, थोड़ा ठंडवा लीजिए। अरे यार, अब जामा जामा तो देखा था, 12:55 होए वाले हमारे, संझा कइ देता है यार, तो इसने अरे यार, संझा भैया जो गरम होइगा मोटरवा तो का करी यार, हमार कोनो गलती है एमा? अब इलेक्ट्रॉनिक सामान आ यार, एमा गड़बड़ी आएगी तो का करी हम? भैया, हमार पेपरवा छोड़ दे। कुछ ना छूटे भैया। हे मोर भैया, हमरे काका मर जइहैं, हमका जल्दी पहुँचा दिया। पहले हम जाबे, हम जाबे। रुक जा यार भैया, 1 मिनट, नीचे उतर जा। पहले हमका छोड़ा। हाँ भैया, उतर भैया, हमार पेपर है, जिंदगी सवाल है। उतरबा यार भैया। जल्दी ठंडो पानी नहीं डावा यार। बस, बस, तुरंत यार, गंगा जल ले तो आए, डाल। अरे यार, हम अपने काका के बरे ले जाओ नहीं भैया, दादा उतर जा तनिक, दादा उतर जा, उतर जा, ठंडवा ली बस चली। हाँ भैया, जल्दी ठंडवा भैया। उस्ताद, उस्ताद बढ़ावा, बढ़ावा गाड़ी। बस बढ़ावा। ए भैया, ए, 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 भैया, ए।